का हाल चाल ठीक बा जीजा, जौन बेवड़ा मरद मिलि गा है, संझा सुबेरे दारू पी के आई। अपने माई दादा के नाहीं छोड़त गरियावत तो हम्मे का। कैसे बतुआती रे हरामिन? चाहे जैसे बतुआई, तुसे कौन मतलब है? दिखाओ मोबाइल, हरामजादी। आओ जना मारब बस। हरामी का। हरामिन, त मोबाइल दिखाओ भैंसिया। दहिजरू पूत, हम चाहे जैसे बतुआई, तैसे कौन मतलब है रे? हरामिन, त हमसे जबान लड़ेबे भैंसिया, जबान लड़ेबे हरामिन, दिखाओ वही सारे से बतुआती अपने जीजा। बुढ़ऊ, ये देखो। हरामिन, त अपने जीजा से कब चक्कर कहन के ना बतुआ रे, काहे काहे ना बतुआई, तैसे कौन मतलब है रे? आ तो हरामजादा आज मारिन डाल। बुढ़ऊ, देखो। और से तो बतुआ, और से का हुआ था रे? तू का लड़ा? हरामी साले पी के बाबा खे जाबो। काहे मारत है पतोहिया का? बकचोदी ना कर बस। हम मारब एक हाथ उलट जाबो। तो हम ना मार पाए? हाँ। जड़ दियो तू ठो। हम बदल दे। बड़का लड़ो बना हम बदल दे साले। घरे झाटू खा रहे तो बैठ के। तब कहाँ जाए? हट सारे, हट, हम नहीं हटब। हम अपने मेहरारू बतवाए था। क्या मेहरारू तोहार? अब हम क्या तोर मेहरारू? बोल जा आपकी बात को साले तू। अपने मेहरारू समेत मारत कर दिया था साले। तो तू का सार बड़का लड़ो बना? जब होत तब मारत है, मने हमार पतोह हुए, हम ना बोली। तो सारे राखत ही वका। क्या राखत है? वही का और के का? बड़ा सरियारी खाओ। हटो तो आज ना हरामजादा। हम मार देबो बब्बे, तू आज मरी जाबो, छुट्टी हो जाए बवाल। अब्बे देखो अब्बे, हाँ। मुँह मूत मारी थब्बे। का मुँह मूत मरबो? हट जा बस, हट जा बस। चल ले, आओ घर में भाग जा तो। रुक जा हरामजादो। बहुत हरामी है तेरे का साथ, करम फाट गया तुम्हारा। तो बाहर आओ घर में भाग जाओ। आओ। हरामजादा। अब देखो, काहे तू आके पिट रो भवा साले? अब मार बैठा बाप साले। हाँ। बड़का, ते हरामी काहे वैसे बतुआते अपने जो के चक्कर कहीं ना। बतुआई, बतुआई। चाहे जैसे तो साले कैसे बतुआई, कैसे बतुआई? मुँह मूत मारा तो है बड़का लड़ो बन को तो। बताही ना बस। तू यस नाहीं मनबो। तो कल हम परेशान का बनाए। ना मार पतोई हक साले। हका सारे घर में बंद करो तो बताए। खोल दे फल्ला ना मुँह मूत मार बे। ताली मारे। प्रधान का फोन लगाई तो। ए, ताली आवा। हेलो। प्रधान नहीं घर आओ तो। बच्चों खबर घर आओ। अबे घर और गोड़ डारी था सार ना, खोल दे पल्ला। खड़ा ऐसे की पकड़ खटिया। देखो। काली वो खोल दे पल्ला कहीं था। वहाँ बखिया हमें लगता। हाँ। हाँ। अरे तो कुछ कर, कुर्सी लाओ, बैठी बाबू। अरे बैठ जा ना खटिया। खटिया पे ना बैठा, हम ऑपरेशन करवाए हैं, करी हो। ऑपरेशन कराए हो? हाँ। कुर्सिया टूट गई बाटे। वाह, मरा था सार। अरे निकालो, चार बात बतवाई, कुर्सिया लइबो। अरे लाई थे प्रधान। तो ये क्या सब बवाल तोहरे घरे रोज के रोज ना धार रहा? बैठो। आप बताइए यार। हम ब्लॉक पा जा रहे हैं, मैं काम रहा, बलाई ली हो। यही दारू पी के आई हैं। अच्छा। रोज मेहरारू मारत। हाँ। उहे दारू पी के आई, कहूँ अगर पतोहिया हमार बतवा लाग फोन से, हाँ। तो सार बहुते मारे लागी। अच्छा, बताओ कोई बात। मने ओकरे ना इलाज बात है। गोबरे, निकाल लाओ। अब्बे अल्लाह हंसिए गिरी मार दे तो का हुआ? अब्बे अल्लाह हंसिए गिरी इतना एकदम। और का हाल? और का हाल चाल? बढ़िया है। आओ। और प्रधान जी, का हाल है? का हो, रोज रोज बवाल करा तू गोबरे? का बताई तुमसे अब? काहे ना बताइबो? ना बताओ। हाँ। अच्छा ही बताओ, हम रही हो दूसरे बतुए तो बुरा ना लगे हम हो। मने कैसे बतुआ थी दूसरे से वो? कैसे बतुआ? हाँ। अपने जीजा से बतुआ। तो काहे ना जीजा से बतुआए? अपने माई दादा से ना जीजा से बतुआई। बतुआ थी तो जीजा से बतुआए का हो? तो सभे अपने जीजा से बतुआ थे। क्या ना बतुआ थे? वो का तू ना जाना तो काव काव करत ही नैहरों। हाँ। काव करत? मने नैहरों तू गए रहा दिया खे बैठ के। प्रधान न होते, अब मोहम्मद देते ना बतुआ। चुप, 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 चुप। ऐसे कहा था? चुप्पे बैठा रहो। हम जाए पैदा की, हम जाए हरामी साले। का बता? एक नहीं सरियारी खाए। देखो, झगड़ा बवाल नाई करा जात है। समझा दे प्रधान का जाए। चार पैसा कमाओ, सुखी रहो, परिवार के यहाँ दुख ना दियो भैया। प्रधान जी, जौली कमाई थे, तौली बस पैसा आता पूरा ले लिए थे। तब सभे लड़का पैदा, बच्चा पैदा करत है कि 10 रुपया हमें कमाए दे हैं। अपने पप्पा को ना देबो तो क्या का देबो? पियड़ आदमी प्रधान का करे लगावत है हो? हम तो नाई देते। कि छहावा जाए होते। अब ये नाई को पियड़ लगावत है कि झुराए जाए हो? कै रुपया तू दिहो अपने मेहररुआ? 1 रुपया नाई देते कहियो। सियनु कै रुपया दिहो बताओ? देते। जब रुपया पैसा ना देबो तो दूसर दर देखबे करी उ। अब बताओ तू ही इनसे। तब अरे दम चाही भैया, तब मेहरारू रहत ही, ऐसा नाई रहत ही बाबू, कि ना हो? अरे भाई, देहिम दम, और जब ये गरम चाही तब मेहरारू रही है, नाई, नाई रही है। वो तो नाई। जवान जमाना है। तब जैसे झगड़ा बवाल ना करो, माफी मांग लो। माफ कर दे रे। अरे माफ कर दियो, मर्द हुआ तहार, अब ऐसा नाई करी, हम बताए जाए। हाँ, तो समझाई दियो, फिर ऐसा ना करी। समझाई देते, लेकिन तोहो बताई देते, तहार जबान कुछ चलत है। अपने जीजा फीजा से ना बतवा जब रोकत है, ठीक है? बताइ देहो। अरे प्रधान, काव बताइ दी, उहो करम फाट रहा। हाँ, जवन शराबी बड़े प्रधान जी, हाँ, हरामी है बस। हाँ। जैसे हमार बतिया सुनो, जैसे ओका आपत्ति है बतवाए का, तो कौन जरूरी है जीजा बतवाए? ये बताओ प्रधान, हमें एक बात, हाँ। कि अगर अब्बे भूख लाग हुआ, खाना ना पइबो, तो चाहे जेकरे घरे खाए ले परी। नाहीं, बात का समझ पावत हो, तू उल्टा लेके जात हो। जैसे हम कहित है, तू का मान जाओ, अब रोक दियो, हमरे सामने रोको कि ना बतवाए जीजा सब। ना बतवाए रहे अब। हाँ, ठीक। हाँ। ठीक है हो तब? देखो ये हरमिनिया और का तू दारू पी के ना आयो। ठीक है प्रधान जी। दारू नाई छूटी प्रधान इनका है, जब तक ये जिंदा है, हाँ। दारू नाई छूटी। चलो ठीक है, हम जाए, हाँ, काम है भैया। पूरा इज्जत अइलो हमार बिल्कुल पानी मिलाए दिहिन। हाँ। जे अगर एक बाजी तू मिल जाबो, तू से जान पहचान हो जाए, तो फोन पर पैसा मांगे, "बाबू, 200 रुपया भेज दो दारू पिए का।" हाँ। हाँ, ई हाल है। लाने पर बवाली सब ना जा रहे हैं। ठीक है, अब कुछ हो ही नहीं चाहिए बाबू। जा प्रधान। ठीक, ठीक। अब कोनो मामला होए तो फिर फोन लगाए। बस पी का आई था, रतिया में पिए ली थब्बे। अब अगर कुछ कही न की, तो तू बल भर मारियो, हम, हाँ, देख लिया। ठीक। और नाई तो अपने भाइयों का बुलाए लियो, उहो आवे। हाँ। और दोनों मिला पकड़ के लातन मुकन मारो, हम भुलाए गए कि हम लड़का पैदा किया ना। हाँ। ठीक है। हम जाए थे चाह पियाई। हाँ, ठीक। बहुत देर होइ गए। ये का कर रहे हो घरा में? कुछ ना, घर में गए ना, वो गोहूँ बोरा फाट रहा। गोहूँ बोरा फाट रहा? हाँ। बड़का लड़ो बना, मोहम्मद मारो, घर में का कर रहे हो? तू का कर रही है? तो गोहूँ कहाँ धरा है? सारे गोहूँ कहाँ धरा है? तुम बप्पा मोहम्मद मारो, भाग जाओ तू बस। ते सारे हमरे रास्ता में ना पड़ा कर, हरामजादा। देखो। मने तक तो आए, पखियारी तो ना सुधरबे, हम ना जान पाए थे रे। तो सारे तक घर में का कर रही रे? घर में कहन गोहूँ बोरा फाट रहा, पिसारे के। तो सारो का राखा था ये हराम। क्या राखा? ना रखे। क्या राखा? हाथ ना उठाने, मार अबे झापड़ लुट जाबो। अब्बा मोहम्मद मारो, हाँ। तोहरे। तू ना सुधरबो अब जिंदगी में। तो सार सुधरबो ना। हाँ। हट, हट, सारे तो हट। जा, भाग साले मेरे घर से, भाग। हरामी साले। अरे घर, यार। प्रधान जी, और का हाल है? ठीक है हो गोबरे, का हाल है हो? हाल कहाँ ठीक, हाल ठीक हो तो अपने आपके लगे आइत। का भवा? हमार बप्पा ओका राखत थे। या का? हमरे मेहररुआ क। अरे तू चूतिया उतिया हो, यही मेरा बाप हो, नाई कहा जात है, सब परपंच ना, तू दारू शराब पियत हो, का छोड़ दो, बढ़िया से आपन हैंडल करो। प्रधान जी, अभी समझ में दिया का है ना, अब का बताइयो अब? का देखे तू सपना? घर में की दोनों जने निकर रहे। तो घर में की निकरे का भवा रे, जब घर में रहते तो उससे का मतलब है? तो मैं सार का कर रहे? तू नाई जान पावत हो भाई, जैसे घर रहे, कोनो काम रहा, वही चला गए, सक्काव ना जाओ अपने घरे। हमरे तरफ से एका लेके कुछ ना हो पाई भैया। हाँ। हाँ। तो मने वैसे में राखे, हम कुछ झांट ना। नाई राखत है भैया, तू गलतफहमी में जियत हो। हाँ। क्या सार मिला है? यही दहिजरू पूत हमरे बल पे लाग पड़िया बांध दिए है, अपना नाई। ला हम चला आई रे। आइ गे पी के दहिजरू पूत। का भो, खाना वाना बनाए रहा? चाहे बनाए हो चाहे ना, तुझसे कौन मतलब है? हरामी तो उल्टा काहे बोलती रे हरदम हमसे? काहे न बोली? हमार मन कही जैसे बोले, तुमसे कुछ कह लेबो का हम मैं? हरामी छोड़ दे इज्जत से हथवा का, जान लियो। हम तोसे नीक बोले थे तो काहे कोले उल्टा सीधा बोले थे? हमार कमा कराई दियो कही बाटी, हमार कमा नहीं कही देबो तू एक्को। ना कराई दियो बप्पा, बोलबो तो मार बप्पा, आज वो सारा दे तो उन्हों मार बप्पा। के का मरबो? उन्हें कालियो। वो तोहार बाप, उन्हें मारो चाहे गरिया, हमसे मतलब नहीं, हमें ना मारो। तो का करा रही वही दिना तो रूम में बताओ तो हरामी। वही दिना गोहूँ को बोरा फाट रहा, सियत रहे। गोहूँ बोरा सियत अरे रहे? बाप रे, छोड़ दे, कहीं बताओ, गोहूँ बोरा सियत रही, गोहूँ बोरा सियत रही। हरामी, बहुत डरा बात में दलिद्दर नहीं। गोहूँ बोरा का कर रही बताओ? गोहूँ बोरा सियत रहन। हरामी तो छोड़ हरामी। जेका पैबो तेकरा साथे तू रहबो, गोखनियो। केकरे साथे रही थे? हरामी न अपने हमरे पप्पा के राखत थू। छोड़ दो कहित बा इज्जत से, का जान ली हो। हरामी उतर, उतर के बाप ऐसे पी के बा और तब घूम थे बा। का भाई? आज पी के फिर आ रहा दलिद्दरवा मारी से। मारी लतियर से? लतियरी पहिया। अब बताओ, आज हम नाय रहन, हेतना मारिस, और फिर कहियो ना रही मारी डारे। हका कौन मरवा सारे के? तो मार तो डरबई करी। एक काम कर, का? भले हमार लड़का हुआ, हमें नाय मोहब्बत है, तो फोन लगा के अपने भोग बुला लेता, अब इनका कुल कसरिया निकाल लिया। बोला वही पर। हाँ, जा बतवा ले वहीं से, तब जा, दौड़। हरामी साला। हाँ भैया, ई दलिद्दरवा पी के आवत रोज, हमें खूब मारिस है आज आई कहिया। हमार गोड़ हाथ एकदम बहुत तेज पिरात बाटे। नहीं तू एक काम करो, तू घरे आओ हमरे। हाँ आओ। हरामी नहीं का, हम्मे मरिया पर देखो इनका का करी थे हम। कह दियो से हरामिन से मोबाइल दे दिया बस। नाई दी मोबाइल। होका, मने आपन मोबाइल है तो है का है दे दिया? ओहो बेच के जाओ दारू पी लियो। उहे का दारू पी ले। हाँ। हरामी नंबर देखब हम ना रे। हम ना देब रे। हरामी नंबर। मारे ना को बरे। बस। पहले हरामी हाँ। कह दो मोबाइल दे दे बस। नाई दी मोबाइल। देबे कि नाई रे? नाई रे। तोरा तो लियो बो, देखो, लियो बो। देखो। लियो बो। तनिको नाई हया लाज हजारन के। हम अब्बे हाथ उठ जाई हमारे का जान। देखो, देखो, आ गयो, आ गयो। हाँ। अरे हमरे बहिनी के मरबे? हाँ। हाँ? मरबो। मारो थारे बल भार। ठीक है, हाँ। और बम्मा वो। और का? और मारो थारे। ए बप्पा। और मारो हरामी साले। बप्पा। हाँ। मारो पटक पटक। हम किनारे ना आए भाई। हाँ। हरामी। हाँ। किनारे आ। किनारे ना जाए। मारा रहा। हाँ। ये सर पी को ही। हाँ। अरे, सर, नहीं, ऐसा उठाए, कैसे पटक के मार दिया वो? दूर जा, हड्डी पर थोड़ी सारे का। हाँ? तो सर, बाप रे। मरबो सर। हाँ। दम जो मर जाए, खेचा सारे। कान पकड़ सारे। ना मार। कान पकड़। ना मारो। आज का हम लेके जाइत है। ता क्यों ना करे ऊपर? और सर, अगर आयो तो पंचायत लेके आयो। हाँ। ले जाए का, समझो? ना, ना ले जाओ। मर बेक ना, पहले कबूल सारे, कबूल। ना, उठ। ना, ना, उठ भाई। ना मारो, ना मारो। हे, एक काम करो, रहा दो आप। नहीं मर मराई जाए, एक काम करो, तू बहिन का अपना ले लो जाओ। चल बे रे। हाँ। ना जाए, छोड़ तो हमें ना कह जाए रे। ना जा, मान ले बतिया। जाब कैसे नहीं, हम जाब। रोक ले बप्पा, रोक लियो। तब चल एक काम कर, अपन बैग लेके आओ। ना जा रे, ना जा। ना जाए दो बप्पा। तब हमेर करम ना करबो। अभी हमेर गलती ना हुई अभी। हाँ। अभी हमेर गलती ना हुई। एक बात बताए दीत है, कहूँ फिर बवाल भवा तो अब से तू ही जिम्मेदारी लिया तो जान लियो। बलायो ना हम मैं तू। हम तो कहते ले जाओ। नहीं बप्पा। ये काम करता है, अपन बैग लेके आओ रे। हम मर वर जाबे, हम मर जाबे अगर कहूँ चली गई तो। अच्छा रहा दो बात। तो ठीक है, हाँ। ध्यान रखियो। अब की कौनो मेर होई, हाँ। तब बताइब हम तुम्हें। अब की लान हम उते ना अइबे, समझो? मने काहे ना अइबो? यम्मा हमार बेइज्जती ना हुआ था कि आवा ओकर भैवा भेजी ना, फिर पकड़ लिहिन ओकर गोड़वा। अरे अब का बताई, बिल्कुल हमरे जीव का बहुत खइहा था, कुछ समझ में ना आवत है, हम करी तो का करी? हाँ, बिल्कुल जी ऊब गवा हमार। चढ़ाए और हम उड़ो, तुम नहीं जानते हो? सभे चढ़ावत है, मैं नहीं चढ़ाए ना। मांगत रहा 100-100 रुपया तो रोज पकड़ा और ले भैया जा, जा ऐश कर। अब तो हमेर काम नहीं होगा रे। नहीं। हाँ? नहीं। अबसी सार तुम्हें छोड़ के जाई था, अबसी कहूँ करे हो ना तो बाल ही दियब तुम्हें, जान लियो, छोड़ बनाए। का बताई मारे, नाक काट लिहो तोहरे। तनी भर इज्जत ना रह गया कहूँ हमार। ये काम कर, अगर पी के आई हैं तो सीधा 100 नंबर बुलाया और कुछ ना करे। का 100 नंबर बुलावे रोज रोज भाई, वो बहुत कुल बुला चुके हैं। तब वो एक अखिया देखो सारे का, सकलिया देखो, सुअरी के बार जाम है सारे के। देहिम दम नाई है, बिखमा भरा है साला। अरे हुआ हाँ। जे हुआ था, जे हमें सारे को उल्टा सीधा कहत है। अब काव कही, कुछ कहे भरे नाई है बाबू। चार बहिन का बियाह करे, या करे नहीं है, बेवड़ा एको नाई निकरे सारे। पता नहीं कहाँ से यहाँ निकल गवा सा। अरे अब हतना हम मान सम्मान बनाए रहन कि कहूँ जात रहन तो जय राम करत रहे, मगर अपने घर से बिल्कुल हम कच्चा होइ गया। हाँ। अब हम चलित है। जाओ। ध्यान रखियो। ठीक है। चल ले पतोहिया, मरे दो सारे कहीं। ए सार आए हम मारिन है, अब देखो, बस पी अब देखो। अम्मा, का हाल चाल हमार ठीक बाटे, जौने घरे लायक हमार शादी कइ दीने बप्पा कि हमार एकदम करम फाटि गवा है, समझ लियो। तब और का, अइसन मरद बाटे, केतना दाई भैया आइन समझाइन, बुढ़ऊ हमार समझावत, लेकिन उ समझते ना है कि समझ जाए, दारू वारू ना पी। चलो, हाँ, हाँ, चलो दारू शराब पियत है ठीक बाटे, लेकिन मारत गरियावत है जौन उ नाई ठीक है अम्मा। हम अइसन घरे ना रह पाइब। अगर हम्मे ज्यादा परेशान के तो हम जहर माहुर खइले मर जाबे, नाहीं तो हम अइसन घरे ना रहब, हम आई बटी वहीं रहब। का? अरे अम्मा, तो हम कैसे एकर बेवड़वा के सथवा रही पूरा जिंदगी, बताओ? नाहीं समझत हो अम्मा तू हमार बात। ठीक बा, रखो। अम्मा के लगे अपन इतना उम्मीद लगा के फोन करे रहन कि अम्मा हमार बोलाए ली हैं, लेकिन अम्मो मना कइ दीन घरे जाए खत्ती। अब हम का करी, कहाँ जाई, जाई तो कहाँ जाई, हम समझ नाहीं आवत है। हाँ, लाओ अपने जीजा के लगा लगाई, वन्हीं के सथवा चली जाई। हेलो, हाँ जीजा, अरे कहत ही हमरे घरा चला आए तो। अरे हम ये बेवड़ो के साथे ना रह पाइब जीजा, कितना बार तुम्हें हम बताएन है ना। तू एक काम करो, हमरे घरा चला आए तो हम लिहे चलतो, हम एकरे साथे ना रहबे। तोहरे ही साथे हम जी मर लेबे, जौन होई सुख दुख देख लेबे, लेकिन एकरे साथे हम ना रह पइबे। ठीक है जीजा, आओ। जीजो हमार पता नहीं कहाँ रह गए, अब ऊ हरामी आइ जाई पी के तो बवाल कइ दिए। आइ गए। चलो, चलो, देर ना करो, जल्दी चलो। चली? पता नहीं कहाँ पल्ला किल्ली बंद है, गायब है सभे, नहीं पता है। पियास लाग हुए तो अपने हाथे जाओ पियो। हम्मे जान कहूँ दवाई वाई तो नहीं ले गए गोबरा। हेलो, कहाँ ले गए हो तू बताइए? मारे पीटे ना, नहीं मुँह मूत मारब। नहीं ले गए हो, तब कहाँ गए? घर नहीं। आओ तब आओ। का बताई हाल, बिल्कुल जीव कच्चा होइ गया हमार। क्या जानी कौन दुनिया में हेरान है, नहीं पता कहाँ गई? क्या जानी कहाँ गए? हम तोहरे मुँह मूत मारब बस। तू हमारे मुँह का? झाड़ू खा रहा, खा रहा। हाँ। माने हम घरा रखाई थे बैठ के कि कहाँ गए, कहाँ है? क्या खेत खजाना जाए रोकत है? घर में नहीं? नहीं ही घर में। फोन लगाओ। बताई था, आज तहार लहसिया गिरी अब। हमार लहस काहे गिरी? हेलो, कहाँ है रे? तो तू करे सारे सथवा का करत हो? मुँह मूत मारबो न हो के? भाग गयो? अरे हरामजादा, लौट आओ। लौट आओ ना, घर और जाए के तहार फूकिन दिया हरामी। नाई बे ना? कहाँ गए हो? कहाँ गए? बस सार मुँह मूत मार, भगा दो घर रे, कहिया पूछा तो कहाँ गए? के भगा दी? तू और के? हम का भगा दिया सारे? वगैरह मोटा सारे सथा भाग गई। बढ़िया भाई भाग गए, बहुत नीक भाई भाग गए। हाँ। अब्बा मुँह मूत देब अब्बा। का मुँह मूत देबो? सर तू भाग गए ऊपर से कहा तो बढ़िया। जवन मेर करबे, जवन मेर पाइबो। जवन मेर करबे, जवन मेर पाइबे, सारे हरामी। रब, रोज दारू पी पी आ रहे हरामी साले। मैं जानू रहा कि देखो, अब्बा देखो, सारा हमारे दारू था। मुँह मूत मारो, भूल जा आपके बाप हो, सार। का भूल जाओ बाप हो? तोहर बाप मर गए। मर तो तू हाँ, कहाँ प्रधान का बुलाई? प्रधान कहाँ? भाई मारे डारा था हम भाई। आओ तो घरे हमरे जल्दी। आईना का कर कहूँ चश्मा टूट गए होई। इतना सार का होइगा चश्मा, देखो चश्मा ना उतरत है। लड़चट्टो के। यक्का अगर कहूँ टूट गवा आईना का कोई, तो मुँह मूत मारो तोहरे साले पावन का। तोहरे मुँह मूत मारो। झाड़ बराबर ना गिरा कि तू पाहुर। मुँह मारो। मरे बस तोहरे तो हम, सार तो हमरे मेहरारू भगाए के सार तू। अब जाओ, खोखरू बांस ले आओ, जिंदगी वही बीते की रेस लगाए काम करो हरामी साले, अब मेहरारू नाई मूती तोहरे। देखो। तो बाप का झाट बना हो। हम मार दो, मार। हम लाठी उठाई हमरे। प्रधान देखो तू। का? मेहरारू इनका भाग गए। हाँ। तब हमें काहे मारत हैं? भाग गए? हाँ। कब हो? गए। अपने जीजा के साथ गए। ये सारे प्रधान जी जान के भगाए दे। ये तो बहुत गलत भवा भाई। मने कोई आपन परिवार अपने जान के भगावत है, हिनके चाल भगाई। तब तू काहे भाई कहत रहे हो कि जौन अपने जीजा से नाई बतुआत ही? के? कह रहे हैं, वही से तो सारे भाग के गए। हमें नाई पता रहा कि बतुआत ही कि नाई बतुआत ही। हाँ। ये बताओ, रोज दारू शराब पी के अइबो, मेहरारू के मरबो, तब वो रही तोहरे पो? अच्छा, सारे तो भाग गई, नीक लागत है तो। हमें नीक लागत है। रही। हाँ। अगर बाप टाइट है तब रही। बाप टाइट है तो? हाँ। तब बाप टाइट है, मगर कहाँ तक पूरा बाप है देखा? टाइट ना मार, झाट है, लूज है एकदम बाप। लूज है बाप। बाप टाइट है, तो नहीं पता। गलती बिगाड़ू तहार है बस, और केहू ना। हाँ प्रधान जी साहब, बस। काहे गलती हमारे? ऐसा है। हाँ। तोहे लागे टाइट रहते हो, तो भाग के ना जा। दारू शराब ही पाए उठियत है, टेंशन में यहाँ। दारू शराब प्रधान जी ना, हम छोड़ दे शराब काल ही। तोहार शराब जिंदगी में नहीं छूटी। ना, वो का तो तू ना छोड़ पेबो बाबू। हाँ। तीन चार चक्कर हम समझाए ना, हम मांग मांग पियो है, वो सब नहीं तू छोड़ पेबो। इलाका में नाव गंधवा जब कुछ बाकी रह गए। अब तू दारू छूटी तो क्या? पतवार आग ले नहीं करो। हाँ। अब देखो, खड़े बोलत है। चलो ठीक है, भाग गई, हमरे लेके जुगाड़ है। कौन जुगाड़ है? भट्ठवा पर चला जाओ। हाँ। एक ठो गदही लेके आए। हाँ। अब वही से शादी कराई दो, इस अपन सिस्टम रही। अब गदही से कराए और चाहे कुकुर बिलार से कराए, हम ना जिम्मेदार हन प्रधान। हमें चाहे तो वह मेहरारू चाहे बस। अरे वका तू कहाँ पे वो भाग गए? बयान दे दी गड़िया में डंडी हो जाए तोहरे। वही गदहिया सदिया कराए दो, वही के ऊपर बैठ के टिक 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 चलबो करी खाए। अब चलाए मना हो धसाई जाए। हाँ। हाँ, हम नाई बाझा हन, अब इनके सबके बिल्कुल नाई बाझा हन। तब कहो तो जाई भट्ठा मालिक से बात करी। तो हमार चलो, हमार खेत हमरे नाम में करो बस। कवन खेत नामे करी? हमार वाला हिस्सा। काहे तोरे खेत नामे करी? हमार हिस्सा करे प्रधान जी, ना तो फिर जा रे रहो। कहा? जब हम मर जाबे, बिल्कुल खाए पी के जौन बेचे बिकने बची, तब जौन बची जौन ले लिहो दोनों भाई। ये चले भाई सार परदेस बैठा है, हुआँ दारू शराब पी पी मरत है, 1 रुपया ना दिहिन। ना दिहिन, मोहम्मद मारो भाई, 10,000 वही दिन देत रहा। 10,000। झूठ बोला था प्रधान जी, हमें लायक दिया ना निकाल कर। भैया सूखा खाए रुपया ना दिहिन प्रधान। सरपंच ना पिया, हमें बला कैसी? हाँ। जौन बताई तो का सुन लियो, जाई हमें दिया। का सुन ली, बताओ। अब भाग गए, भाग गए, सबर करो। तो हमें तो सबर है। ये का तो सारे सबरे रही दिया खतो। हमें सबर है। चश्मा लगाए बैठा है, यहाँ जो लगा तो चश्मा तो चश्मा पकड़ हाथ लेके गोबरे खबरदार है तो नहीं रहबो। तू एक बात जाने रहे, आईना बिल्कुल टूटे ना पावे। ना, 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 हाँ। ना, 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 ना। हम हनी नगर एक बही, निमोर के धर दिया भाई। अब प्रधान जी हट जा, दिखाई दे भाई। का दिखा देबो? एक बात बताई, तोहरे गाड़ी में रहो, तोहरे घरे हम पंचायत से छुट्टी पाए, भाग गए, ठीक। जाओ प्रधान, हम हो जाई था। बह बिला जाबे, घरे नहीं रहबा। बाहरे से बेच बेच खाओ। अब पी के आई था, अब फिर अब। अब पी के आओ तो हिमदार बनाओ। घर आओ। जाओ। हरामी साले।